ए दीदी, अउ दिन दीदी समझ लेई त आज बोलाए है ई अम्मा के, पागल गेगल उनकर बेटवा बबहा लियाई कहीं, ननदियो के ठोक बजाई देई जाई घरे। इही बढ़त अब 10 ठो लवंडा पटाए, हमार से एक नेकुरा खराब करे, एकर माई बाप त मर गए हन, त आई जइहीं त सही रहे ना, अपन देख ताक के कई देई। का भा छोटका? अरे का भा का, ऐसे ननदिया के रखे रहबू का जिंदगी भर? तो तोहें तो कहे रहे कि उनसे बात करे रहू। हाँ, तो करे है, वो एक जने के बताए हैं, उनका लड़किवा थोड़ा पागल है। हम कहे कौनो बात नहीं। कोई हटाऊ तू, पागल हो चाहे गेगल जे। हाँ, तब का दीदी, ये कौन बड़ी नगद अहिन? सकलिए निक बना, सहुरवा थोड़ा। सहुरो कुछ नहीं, न बोले के, न डोले के। हाँ। नहीं के का हमारे दिमाग बा, उतना चलत है। और हम सबे ने धई का करबै? भौजाई है, माई बाप मर गए हैं इनकर सास ससुर हमार सबे के, और बिहान के कौनो भी गलती करिहीं, जइहीं, तो हमरे सबे के नाक निकुरा कटे। तब? माई बाप छोड़ के गए हन, उ तो हमरे सब मुड़े मथे, जिए कबाहत। कई कोई के हटौबू की? उहे चीज ना। जा कह दे तैयार रहें। अजय आवत है इनका देखा। हाँ। कई जने यहीं वो बूढ़ा ही है कि यहीं लगे? खाली बूढ़ा ही है, बेटउआ आए, उनके रहिए केहू बा ना आए। हम तो कहे बेटउआ ना का बोलाए लू हो, डायरेक्ट बियाहे के बोलाए हो तू। अब हाँ आए ही देख ले तब कहे ना करब, ना करब। नहीं रच के बोलाए देब, देख लिहा जाए, एनहु देखाए देबै, ओकरे बाद बेटउना अपन चला जाए। हमहू सब अबे देखे नाई है, देखी तो कितना पागल है। वैसे पागल गेगल कुछ भी रहे, कह देब त अगर नगदे बे न, जइहीं वहीं भोगही तबे न मजा आए हमें तो है। चलो ठीक बा। हाँ, अब केहू बा ना, एक ओनकरे मड़हा बाटे, और ओकरे बाद उहे बेटवा बा, लेट भवा है। बूढ़ा कहत रहिन न, 15-15 साल बियाहे के बाद तब लड़केवा भवा है। एक भवो की एगो। हाँ, पागल गेगल। पागल गेगल। उन्हें बिदा नोहरे कहइन न। तब तो बूढ़ा लोभाइन जइहीं, नीक बाटेन देखे सूरत सकल में ना। तबई ने। तब तो कइन लइहीं। चलो। जा दीदी, कह दे रेडी होइयो। ठीक बा। तोहे देखे ही आवत है, तैयार होवा फटस, जा। साड़ी पहने के ड्रेस? अरे उहे जौन पहने होए, रचिक छोप छाप ले, चोंच फोच और का चाहे। हाँ, करिया कब्बा ड्रेस पहनाई देता है, जौने पसंद हो। जौने पहने होए, उतना ही ठीक बा, सजाओ जिन ढेर। खराब करिहीं हमार सब एक मेकअप। जैसे ही हईन वैसे कह दे, मतलब बताए दू, नहीं त पता लागू ही जाए रोवै गावै लागै माई बाबू के याद कई के। जब कहब बियाह कराए दे, ले ही बुलक कचुआ, पावत भतार लग सोइ जाए। रोज सोचत हईन कब बियाह होई। जा दीदी कह दे, हमहू चलत ही दुआर अंगना बटोर देब, अब हाँ अम्मा उम्मा आई ही। ए बिट्टी, हियाँ आवा। हाँ भौजी। कैसन तैयार हो यार भाई, हऊ कहाँ? सहेली के बर्थडे में जात रहे। सहेली के बर्थडे में ना जाए के बा, आवत हईन तोहई देखई। के का देखई? तोहई और के का हमई? हम पढ़ई जाबे, हम बियाह उआह बे ना करबे। पढ़ई ना जाए के जरूरत बा, तोहर माई बाबू इतना थोका ना दे कि कहन तोहई पढ़ाओ, बिजनेस करवाओ। बियाह करता ही चुप मार के जा अपने घरे दुआरे रहा, हमरे मूड़े पर से बोझा उतरे, समझो? ई लाली लिपस्टिक लगा के सहेली के हियाँ कुदाउब का तोहई? ए छोटकी, चुपचाप घरे में जा बैठे, का लखत हूँ? जात ही। का भा दीदी? देखत हऊ, बियाह बिन ओका कहे तैयार होई के, तो कहत हम पढ़ब, अब हम बियाह ना करब। ई कौन जब का, इनकर माई बाप थोका थोका धई गहन न पड़ी। माई बाप निपुर गए, एको बिस्सा लिखवाए रहन, जवन दादा परदादा के रहा, उहो दारू पीनान बेची बेची। तब ई सोचत हईन पढ़ी, बिजनेस करही। अब का मंदिर करब पढ़ाई के? चलब, सेनुर खरीद के 5 रुपये ठोक बजाए देब हम सब। का गाजा बाजा बाजे का? देखतो ना, पटापट चलत मार ले, लिपस्टिक लगा के जात हईन सहेली के हियाँ कुदा आई। तनी बोलावा देखी, कहाँ गऊ हो, यहाँ आवा। का बा? बाप रे बाप, लागत माई बाप निपुर गए हैं। इनकर शाइनिंग अलगई रहत है, शाइनिंग मारत है। मंगाए मंगाए कुल पहिनत रहत हिन। तब दिन भर मोबाइल चलाए तो का होए, देखे ना, ऐसे, ऐसे बियाहे में गई रहीन, उहे खरीद लेहिन। हम तू कहाँ देबे करी थे कौनवा? अरे जो रिश्तेदारवन कुल आवत है, एकर बुआ उआ देतिन नाई, मौसी उसी। दीदी, कैसे चमकत लागत है ई, एकर माई बाप नाई हन, इतना त हमार बिटियो बिटिया नाई चमकतेन। जाए दो तो घर जाही तब पता चले ना, जैसन हेर के करत हो। और का, अगले पगले से कह देवा जाए भोगी। ये मार लें जितना शाइनिंग मारे। देखा बिट्टी, अब तोहर हम सब बियाह कराए देता ही, काहे कि हमरे सबके ऊपर जिम्मेदारी बा। और कह न दे बिहान खमहू सब निपुर गए त के करे तोहार? हम बियाह ना करबै। का? देखत हो कैसे रोबाता और कैसे हमरे सब सामने खड़ी बा, जैसे मतलब, गुंडा लड़ाई में ना खड़ी हैं। केहू के लग भगवैया हऊ का? अबे हम बियाह ना करबै, अबे हम पढ़बै लिखबै। पढ़ही, कलेक्टर बनिही। तो जाओ बियाह कर देते हैं, वहीं सासू तोहार पढ़ाए, वहीं जाओ सासू से लड़ी लड़ी पढ़ो। जैसे यहाँ तोहार गलवा चलत ना, वैसे वहूँ जाओ चलाओ। यहाँ बदामी मुस्की रहा मारे के, जाओ चुपचाप बैठा कुर्सी पे। जात ही। हाँ, आओ हैं। अरे कैंची के नाई जुबान चले। तब वहीं हाल बा तो 10 अक्षर पढ़ ले तब तो और आग मुँहते। तब उहइ न दीदी, अरे इनकर झट मंगनी पट बियाह करत, तब पागल गेगल जौने जल्दी जल्दी मिला उहइ कइ देत ही। हाँ, बूढ़ा गड़िया हुआ आवता, चला पंचायत करत रहू। चला, चला। ये माई, कहाँ बा, कहाँ बा? दुल्हनिया कहाँ बा? आजइ लिया चल माई, आजइ लिया चल, आजइ। पर है। अबे बोला जिन। माई, जल्दी कर, हमसे रहा ना जात बाटे ने। कहे रहे दाढ़ी साड़ी बनवाई ली है, अबे बार कटवाई ली है। और बड़ी बड़ी रखब, और बड़ी बड़ी रखब, जइए तू ही बच गिरे। तू बच के गिरे वही में। दुल्हनिया बुलाओ माई, दुल्हनिया बुलाओ। बोलावत है दुल्हनिया, त काहे कैसे बकावत बियाहवा करिही तोहार? जल्दी बोलाओ माई। जल्दी। एक त आगल पागल हवई की है, त उआ, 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 उआ कही है बात है। चुप ऐसे, रहा। ऐसे जिन करा, मैं बुलाई दुल्हन दे बाबा। हे माई, आज जाई सोई के देखी का? पता नहीं। अरे बाबा, दो झापड़। बियाह भवा नहीं कहिया, जही सोई लेही, जही बोल लेही, पता चला घर लाई चली ना, ओकरे लगा सोई पाई हम। ना, नहीं। चेक करी, सोई पाई था कि नहीं? नहीं, दूसर के लेके भागे। तू ना पउबा। निक लागत है कि ना, हमें सोई के ओके देखे के पड़े ना, हम इतना दिन तोहरे लगे सोवत रहे। आवाज बंद किहे रहा, नहीं तब हम मारब दू झापड़। हम दुल्हन लियावा जल्दी से। बियहवा ना करही, अब हाँ सुनी ओकर भौजैया उजैया। दुल्हनिया, माई से कैसे कही, चुम्मा ले मजा आए। दुल्हन माई बोला, माई बोला, हमसे रहा रे सबर ना आए होत माई, तेके कैसे बताई हम? हम बोल दुल्हनिया के देखा अब गोर। हाँ बोला उबे ए माई लिपस्टिक लगाए। हाँ। काजर? हाँ, काजर है। हम ओके पाउडर देवाई। हाँ, पाउडर। पाउडर देवाई, गाले में लगाए। एके बदे दिमाग बा तोहार। पाउडर लगाए, अउ भैया रे, इसनो लगाए, हे माई। ओठ लाली लगाए। हाँ, हमरा ओठो करिए, करिए बाटे, लिपस्टिकिया हमहू लगा ले थोड़ के। सुना पहिले। मजा आ गया सुना एकदम। पहिले हमार बतिया। नहीं ते काम करब। पगलाई जिन दिखाया। ओकरे ओठो हम लगाए, हमहू रगड़ लेबै। नाही, तू जिन लगाया, सब कहे एकदम मैं पागल हमहू है। मजा आ गया है, दुल्हन आए माई। बोला माई, बोला, बोला दुल्हनिया, बोला माई। बोलावत आ गयो है। समधिन। हाँ। अरे माई, ये दुल्हनिया का? ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं। ए पगलू हो, सरहज है तोहार। चले, चले, कुल चले, चले। चले, बियाह कराई दे। चले, नीक बा, नीक बा। सुना पहिले, सरहज है, चुप रहा, दुल्हनिया नगद के बात। जैसन हम सब चाहे रहे, ओसे बहुत बढ़िया बाटन। माई, कराब जल्दी से रे बियाहवा। हम जाई पानी वानी लिया। हाँ, पानी वानी लेता। पानी न पिए, पानी न पिए, दुल्हन चाहे दुल्हन। कहत है दुल्हन बहुत नीक बाटे, बुढ़ापा सुढ़ापा ले। हम तबो करब, तू मरबू तबो करब। चार पांच लड़िका के महतारी है इनो। चला का भवा, तब दुल्हन तो दुल्हन। तब पागल वो नहीं। 10 लड़के के माई हो, हमसे का मतलब? आवाजिया बंद किहे रहे, नहीं त भाई सदियो न करिही, भगाई देही। बंद करे है, चुप रहे। हाँ। लेकिन दुल्हनिया बुलाओ जल्दी से। हाँ, बुलावत है। अरे, यही है का? ये चले, ये चले। अरे, अरे, अरे। ए माई, लिपस्टिक ये लगा ली क्या? पागल है का? माई देख, तू अरे हमार, का अम्मा? तू हमार दुल्हन है। हट्टा। अब है सदियो न करी, भगाई देही, एके अरे जान लड़की लिया। हम भौजाई है, अम्मा। भौजाई है। चले, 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 चले। चले, चले, छोड़ा। हम तो सोवा जाए ना। हट्टा। का अम्मा अपने बेटवा के सम्हारा? का करी, सम्हारत बाटी, बेटवा बौरान बाटे, तब भी शादी जिन करा, हम लिया के जा। नहीं, नहीं, करा, करा, हमार ननदिया नीक, वैसे परफेक्ट बाया तू। कर, कर, कर। हमसे नहीं। हमरे ननदिया से। माई कराओ जल्दी से। उनकर ननद छोट के बात है, ये सभी वैसे सही बा, लड़किया पागल गेगल मिल गई बाबा। जब ननद हमार भोगही है नहीं ले तब मजा आए। रात की तो नहीं जिए न दे ई पगला। हाँ, हाँ। यो चले माई। यो चले ना? हाँ, अपने भतरक तलाक दे दे का ना दिग्याड़ू? चले, रुका चले। लिया के आवत कुल है। चले, कुल चले। ए माई, हम निक बात है नी। निक तो बा। माँ बियाहवा कराओ जल्दी। सुना पागल नहीं से। पागल भा बाटे। तुम पागल, पागल कहे तू, हम पागल है। उ सरहज हैं इन दोनों। हाँ, गुस्सा लगता। गुस्सा लागता। चुप ना रही। उ करसन बा। इतना बड़ा होई गया, माँ बियाह होई ना होता। उतना बड़ा का होई गया, आगल पागल तो बाटे, दाढ़ी मोछ कहा बनवाइल भैया। ले, लेकिन सुना ले नोच ना, देते ही ले। ले नोच देते। दाढ़ी मोछ। बैठा रहा चुप मारे। हमरे मुत्ती लाग बा। पानी वानी पी ले तो मुत्ती करे। नहीं, हम जाते कहीं के आऊ। जा कहीं के आओ। कहाँ गए अम्मा नंदोई? नंदोई गएन पेशाब करे। अच्छा। हाँ। उ त अम्मा तू जना बताए रहू कि रचिक करे हाँ, खान। हम त कुल कौनो बात नाई, लेकिन हमार ननदिया सही बा, ओकरे में कौनो पै नाई ने। उनके में नाई पाई। नाही, माई बाप हैं नाई, अब जानत हू कई कोई खटाऊ, गरीब आदमी हम सबे। बेटउआ हमार रचिका खाली है, पगला उ की नाई बोलत हो, कहत हमरा बेटउआ सही बा। हाँ। कहत त रहू दवाई चलता। हाँ, दवाई चलता। चला, दवाई चलता त बढ़िया ही बा, ठीक होइ जाए त कि नाई? हाँ, दवाई ववाई कुल करत हई। इलाहाबाद के दवाई करत हई। चला, नगद बा। हाँ। आवा अम्मा, चला अंदरवा बैठे। चला। आवा। बैठे। ए दीदी, पानी लियावा। पानी नाई। हाँ। पहिले लड़किया बोलावा, हम देख अच्छा दीदी, पहिले बिट्टी के लइके आवा। हाँ, बोलावा। पानी बाद में दिहू। बाद में दिहू ना। अरे अम्मा, त ओ वहीं तब न देखिहीं। हाँ, वो आवत है ना भाई। अच्छा। गहन पेशाब करे। पेशाबई करे गए हन। कब का आवत नाई हन। जाई देखी का, बोलाई। जा दीदी। का जानी का बोलत हम। जा देखा, ओरई होई भेज दिहू। थोड़ा जानत हई दिमकिया के रेखन के जा रस्तवई भुलाई गए हाँ, रस्ते भुलाई गए होई। हाँ। जा, वैसे चला जा। अरे, ई माँ दुल्हन का माई? एके हम माई के, एके लिया जाई माई। ई नीक बा माई, ई नीक बा। ऐसे नीक बा ई। अरे, ई का करता है? छोड़ा, देखत हऊ अम्मा, बियाह भा न गवन भा, छोड़ा। हमार दुल्हन, हमार दुल्हन, हमार दुल्हन, चुम्मा, चुम्मा, दुल्हन, चुम्मा। छोड़ता। हमार दुल्हन। अरे, का पगलान बाटा, पगलाई देखावत है। हमार दुल्हन। अरे हे, तोहरे दुल्हन हईन। हाँ, हाँ, हाँ। तो बियाहवा होइ जाए तब कि ऐसे ही? ऐसे। हम जाते ही पहले सोच देखब कि हम एकरे लगे सो पाउब कि ना सो पाउब। पागल हो गल हा का? का अम्मा? ए, माई बाप के आगे ऐसे कही जात बा, हम मारब दू झापड़। जानक न्याई। देखा पहले माँ, बियाह करावा, जल्दी आ जा। हाँ, बियाह कराउब। देखा, पहले बियाह हो जात है, तब लइके सो जात है। तू सोइबू? बताओ, तू सही सही बताओ। का नंदोई के लइके सोउब का? नंदोई के? अपने भतरा के मर्डर कइ दी? के नंदोई? तू नंदोई, छोड़ा पहिले। पगलाई करता है। हाँ। चार मेहरारू रखबा का? ए, छोड़ा। माई, मैं कहाँ लिया है, काहे थे? जा, ए, तू जा, वही कुर्सी पे बैठे। ठीक है, चल। ए, ओका छोड़ के तू अकेले जा। चल। दीदी के भेज दा। हाँ, चल। हमई लइके ना आए, देखा कितना पागल के गल हने। नाही, पागल नाही हैं, तोहई सबके देखत हन अच्छी अच्छी ने, तो उनकर मन कहत है कि उठाए जाई ही। उ तो देखा अम्मा के कैसन बा, छोड़ा। ए, हाँ। ए भैया, हवा कुर्सी पे वही बैठा जा ना। हम ना मानब, हम ना मानब। तब बियाह होए। बियाहवा अबई नाई भा बाटे। हवा करा, हाँ, करा, हाँ, करा। हाँ। हवा करा, कालई, कालई मंदिरी में। आ, जा, जा, जा। जा, तब से हग आवा। दुल्हनी। जब 3 घंटा मूता हा त हगबऊ 4 घंटा। हाँ, दुल्हनी। छोड़ा दुल्हनिया, दुल्हनिया जिन करा। ना, हम लिया जाते हैं। चल, चल दुल्हन। ले। जाए दे बिटिया, उनकर दुल्हन हईन, अब देख लिहेन, ताक लिहेन। आए ना बियाह भा न गवन। अरे दीदी, लियाई के आवा बिट्टी के। बाप रे। कैसन वो उठाए जात रहा नंदौया, वो ये काम छोड़ाए है। तो का करी, लेके चली जाई बेटउआ के अपने, ना करत जाबो। अरे काहे के ना लेके चली जाबो, बियाहवा कई लेबै, लेकिन अब हंस का उठाए ले जाता हम। तो कहे बताए रहे ना कि दिमकवा के रच के करक बाटे नी। का रे भाभी, कैसन बियाहवा करथे पागल, हम ना करबै। वो छोटका देखे हैं, जाओ ना इसका। हाँ, हम ना बियाह करबै अगले पगले से। बियाह ना करबू त का करबू? हमरे मुड़े पे दाल दरबू का? अब बढ़िया लड़के ना हेरत हइन, अगल पागल हेरत हइन। अरे वो ठीक होइ जाए, ओकर दवाई चालू बा। दवाई चालू बा। अब ओकर घर दुआर इतना निक बा ना, जाबू रानी बन के रहबू। हाँ, रानी देखत नाई हो, आँखी काने में नाई बा, अब्बई तो उठाए जात कोरा से। कितना माने। हमार अम्मी रहत ना अच्छे जगह बियाह कर दे, भौजइये ने कुल बेकार ही हैं, अगले पगले संगे बियाह करता हैं। का बरबरात जाता हूँ नंदो? हम बियाह ना करबै। कैसन बियाह ना करबू? जातुन तुहिन कइ लेतू ने, बड़ी मेहरान होबू तो। मतलब दुआरे लाग बरात, समधनी के लाग हगवास, उहई वाला हाल करबू? अब यहाँ आई गई है, देखुआरी होई गई, बात पक्की भई बे, लेब देब के कुल बात कइले हई, और तू कहता हूँ ना करबै। हाँ, तो हमार मम्मी रही होत, अच्छे से करो। तो मम्मी रही होत तो करे होत, अब मम्मी नाई ने तो हम सब जहाँ बतउबै करे के पड़े। हेतनी नान के रहू तबई मम्मी निपुर गई तोहार, कुल हमही सबे करे ना। अब तोहरे बियाह गौने के जिम्मेदारी हमरे से एक बा। कइले बिया नंदो, कइल बहुत नगद बा, जाबू रानी की नाई रखे। ठीक बा, तू कहतउ कइ लेत ही। हाँ, कइले। चला जना मान त गई दीदी। तब कहू समझदार बा, तोहरे के नहीं थोड़ो। चला अम्मा, जना मान गई। हे दीदी, तू जा, हाँ नंदोई बैठे हन, तनी टाइम पास कर, नहीं जानत हउ खुरापाती करी पागल बिगल। हाँ, हाँ। सब जानू। हाँ, हाँ, जा। ए नंदो, इहाँ आवा। हे अम्मा, पूछ पाछ ले जवन पूछे पाछे के होई। पढ़त हू बिटिया? हाँ। पढ़त हू? हाँ। अच्छा, खाना वाना बनाई लेत हू? हाँ, खाना कुल बनाई लेत है। कुल बनाई लेत हू? हाँ। चला बिटिया, ठीक बात। अरे अम्मा, जब से इनकर माई मरी, खनवा नहीं से हम सब बनवाई थे। बनवावत। हाँ, ननद फनद हईन और बिहान के जहाँ जइहीं कहीं सबके, अरे इनकर भौजाइये का सिखाइन। का करी बिटिया, खाली वही बेटउआ बाटइ, हम बाटी, अब ये जात हईन, ये रही। सोचा राज रजबू। राज रजी। मड़हा में। रचके बेटवा हमार उकरक बाटइ, तब का भा? खाली रचके करे खान दवाई होता। दवाई इलाहाबाद करत है बिटिया, इलाहाबाद के। और ना बीकॉम उकॉम कुल, एमकॉम कुल करे हन, सीए के तैयारी करत हन। सीए बन जइहीं ना, टैक्स वैक्स जे भरत है, ओमे मस्त काम करिहीं आगे चल के। वैसे का टैक्स भरिहीं नदिग्याड़ू, आगल पागल हन, हैं? जाई इनहू जिंदगी न नरक भत कहूँ कि ना, बाद में बहुत बड़ी नौकरी पइहीं और तोहे रानी की नाई रखिहीं। ठीक बा, जैसन बा कई लेत ही। हाँ, चला। बिटिया, हमरे घर बा, दुआर बा, कुल बा, क्वार्टर बा, उहाँ बा, बम्बई में बाटइ, अउ मशीन बाटइ, ओथा के मसाला पीसे वाला, कुल बाटइ, खाली बेटउआ ही हमार उभा बा, अउर ठीक होइ जात हन, दवाई दर्पण करत हई। का अम्मा, ई कुल त नाई बताए रहू? बताए, अब देखत हऊ। कहाँ बताए रहू? तू त कहू हमरे एक हियाँ मड़हा बा और एक उहे पागल बेटवा बा, कुछ बताए नाई रहू। बेटउआ हमें बताए रहा, हम केहू से कहा ना। बापा रे बापा, बतावल इतनी प्रॉपर्टी वो करे, मतलब ए भतार गाड़ू इतने रजवाड़े घरे जात हीन, हमई सही के त मंगता फकीर कह के बताए रहा अगुआ कि एक बुढ़ापा बा, मड़हा सड़हा बा, बेटवा पागल गेगल बा, तब कह देत रहे। जाने होइत इतनी प्रॉपर्टी बा त इनका का करे करती? अपने जाए दे बेटिया वाला अपने न करीत। कितना इतनी प्रॉपर्टी बा, हवे त पागल है गेगल। जब वहीं जइहीं छुआ लेदर करे नोची ना आए तब समझ में आए। अरे जब हमही से कोरम ले ले भागत आटे त इनकर तब मजा आए, जब जइहीं त मस्त लागे। चला कौनो बात ना, बात है। हाँ, उहे बेच बाच के अपन दवाई करू नंदोई के। बेचब थोड़ा। हैं? अरे हमरे पैसा कौड़ी कुल भरा जरा बा। तब का इलाहाबाद दवाई करत है बेटउआ का। देख लियो, दुलहिन ने कुछ दिना में हमार बेटवा एकदम ठिकाई जाई। हम त सोची अम्मा भिखारी हऊ। नाही, भिखारी नाही है। चला, और कुछ पूछबू? ओए बेटउआ के नतवा भिखारी भई बाई। हाँ, समझत ही। केहू के दुआरे जाई नाई पाई, त कही थे कि वाव, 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 वाव करे लागत है बेटउआ। अच्छा, त नंदोई के पापा कुछ रहेन का? हाँ, रहेन। का? सेना में रहेन। सेना में रहेन, एयर फोर्स में? हाँ, उहै कुल कमाई कुल बा हमरे, उनकर कुल धरे है। अब दीदी जनही त हमई लागत दाँते के तरे उंगरी दबइहीं। देखू बिट्टी, तोहई तोहार भौजी कितना राजा घरे करता। हाँ भौजी। तोहार भौजाई है, तोहरे बारे में बुरा थोड़ा सोचब। हाँ भौजी, बहुत अच्छे जगह करता। हाँ, तब का? कुछ और पूछबू अम्मा? हाँ, पूछे तब खाना वाना बनवत हिन, पढ़बो कुल चीज करत हिन। हाँ। खाना वाना नहीं सबसे। और देखन निकिया बन्ना ननदिया हमार। हाँ, निक। महतरिये गए वैसे माँ ससुइये रही ने, अच्छा। खूब गोर रही। खाली घामे घामे लुक लुकाए, लुक लुकाए थोड़ा सांवर होइ गई रही। हाँ। बाकी ससुइया हमार बड़ी नगद रही। अच्छा। करिहाई के नीचे दाग परा रहा, उज्जर भरा है। हाँ। हाँ। ए बिट्टी, जा तू घरे में। नहीं, ठीक। अच्छी बात है। का छोटका? हे दीदी, अब देखुआरी होइ गई और अम्मा के पटि गवा, त पनिये ना पियबू दीदी? ए, काहे ना पियाउब पनिये? तब पनिये ले आओ, पी लें अम्मा। और नंदोई को ही दे दे, पी लें। हाँ, उनका वहीं दे देते हैं कुर्सी पे। ठीक बा। वो तो मारे हन एकदम जीव बिवाए दे हन। जायद बढ़िया बना। अब भाई हमार तहार उबिवाए हैं, जब जइहीं त ननदिये को उबिवाइहीं। जवन उड़त हिन न, रोज स्कूले जइहीं, लाली लिपस्टिक पोत के सजिहीं, जाए उहीं त उनकर जवन हालत होए त मजा ही आए। बियाहवा कई लेवा जाए न, 5-6 दिन बाद चला जाए, देखा जाए का रुतबा इनकर रहत है। हाँ। देखबू न, लुगरी लपेट के बिना पिन लगाए बर्तन मजिहीं जरा जरा। हाँ, जा पानी लियावा। जा दीदी, फट्ट से ले आवा, जीव छूटे हमरा तोहरऊ। अम्मा हो, देखा, अब इनकर माई बाप नान के रहिन तबई मरि गयन, बुढ़ऊ पहिले चला गए रहन, तब बूढ़ा गइन है। तो ओकरे बाद अब हमरे से एक माड़े मुद्दे पाइन, हम सब 12 तक पढ़ाए का कम पढ़ाए? नहीं, नहीं। तब अब बियाह गौन कई खटाउब की, और आगल पागल थोड़ खान तार बेटा, तब कौनो दिक्कत नाई, अपन जाई हुई झेली। हाँ। मीठा ना लेबू का अम्मा? नाहीं, मीठा उठा नाहीं खाई थे हम। मीठा नाहीं दिहू दीदी? अरे नाहीं खाते न, हमें पता बा, बताए रहेन। अच्छा। उनके शुगर बा। खाई थे तब बिटिया, कभौ कभौ खाई लेई थे, कभौ कभौ नाहीं खाई। अच्छा। शुगर बा हमारे। अच्छा। नाहीं तो गुड़ऊ बा, बिस्कुटऊ बा, जौन कह लेत आई। हाँ, अम्मा गुड़ा खात बतावा, नाहीं कौनो बात नाहीं। कुछ न खाई। जाए दे तू, गरीब है, इन्हें सब आँखी देखे हैं इनका गुड़ फुड़ मड़हा वाली। तोहूँ छोटका गजब हऊ, बोलत हऊ, मूड़े पे धोती ना रहत है। हमरे मूड़े पर से धोती ना उतरत, तोहरे मूड़े पे। ला दीदी, जब ला। देखत तब हमरे सामने रहत हऊ हमेशा वैसे ही। अब भले है दीदी। हाँ, भले हऊ, कहत एकदम मैं तोप लेबू, न कहत एकदम मैं खोले रहबू। अरे दीदी, गिर जात है। और लेबू पनिया में? दा, हमहिन पी ली, पियास लाग बा। नंदोई के न देबू का? दे के आए उन्हें। जा दे तू, उन्हें पियाई देहू, नहाए ले होई तब अरे तक। ज्यादा पानी पियबू, 10 दाई मुतत हन जानत हू। जा दे तू। हाँ, बतिये तो सही है कहत हऊ। लजाबो नहीं करतन। हमरे दुआरे का आई हन, शोभा बिगाड़े हन। कह दे जल्दी से जाए लियाई वाई के, मान त लेहन हन अब त। पसंद बाटेन कहिन है ना, तब का। हे अम्मा, यही लागे लेब देब वाला बात बताई दे। देखा गरीब है, हम सब कुछ देब न, तू देबू हो? नाही का बा हमरे जौन देबै। नाही, इतनी निक के लड़की देता ही गोर के, और का चाहे? अगर तू दत हन लेई। नाही, हम कुछ देब अब न। अम्मा जानू, कुछ दई ओई न पउबै, लड़की बा निक, उहे ले जा तू ना। चला ठीक बा, लड़की बा निक ना। अब हमार बेटवा जनतई बाटू कैसे। जानत ही, अब जाए दे जिन बतावा। लेकिन एक चीज बा, बेटउआ हमार घड़ी मांगत है, ऐसे ऐसे देखाए बेटउआ। चला घड़ी आए 1500 एक दई देबै। हाँ, घड़ियवा दे दी। हाँ। उही में टाइमिया अपन ऐसे ऐसे करे। हाँ, ठीक बा। हाँ। चला बस घड़ियवा अम्मा न दई देब, 2000 का आए दीदी, और का आए? हाँ, और का? हाँ, दई देब घड़िया। हाँ, दुलहिन, और टीवी बदे बा, केहू घरे में टीवी लाग रहत है ना। हे भगवान। दौड़ दौड़ जात है बेटउआ, और सब मार मार खेदत है, वह टीविया और दे दे। टीविया दई देबै। हाँ। हाँ, डब्बा वाली कि एलईडी दीवाल वाली? नहीं, देवलिया वाला दे दी हो। आ एगो डिब्बा वाला पे दे दे, वीडियोकॉन में लियाई है जौन बम्बई से। सेकंड हैंड खरीद के दे देवा जाए ना, दीवाल वाली, 2000 में। चला ये अम्मा, टीवी दे दे बस ना, दे देबै। अरे, एक चीज और दे दो बिटिया, हमरे बेटउआ का जौने मान रही है। गाड़िया पर सब जात है। अरे मोरे बप्पा रे। स्कूटर, बड़की गाड़ी ना, चार पहिया वाली कहा। चुप रह तू अम्मा, जब इतना देन करा तैसा लड़किया हेरित का? कैसे कहे बेटउआ? जब जाए लागे न सब न त कहे, "हे माई, हमहू फट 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 फट, हमहू फट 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 फट।" हाँ। तब उ है। उ फट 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 बिना हमार से गणिये फट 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 कइ दे। उ बुलेट कहत रहा, उ 1.5-2 लाख का आवत है। नाही, उ नाय। हाँ। ओकर वैसे जवानिया ही है, वही कहे इन्हा। साइकिल कहत रहा। नाही, साइकिल। ऐसे ऐसे वाला। नाही, साइकिल ना ले। हाँ। नाही, साइकिल ही पर ए, छोटका बूढ़ा बड़े ललचई हैं, तब इससे अच्छा रहा दे बियाह करेगा, और पागल गेगल बहुत मिली हैं। आइन बड़ी। जब इतना देन के रहे अम्मा, त हम दूसरा लड़किया न देख ले। हाँ, वाह, वैसे गाड़ी, वाह, धरी बात, वैसे ही कहत रहा। स्प्लेंडर। हाँ, उहै, उहै। स्प्लेंडर लई, सुपर। चलावे ला मोहना बा। 1 लाख के गाड़ी, आ 1 लाख में तो चार दूल्हा मिली ही। चला अम्मा, हमरे जवन होए तवन देब जानू। हाँ, हाँ। बिटिया, जवन होए तवन ना, जवन जवन कहा है, जवने हमहू के लागे, घोंसई लागे, उ कहे ला, ई कुल बुद्धिया बा। जब ई से कंफर्म कइलू, बियाह न देबो तो बियाहो के पता चली, लौट गए गाड़िया ना देब। अम्मा, कौनो और बात बतावा, गाड़ी न दे पउबे, कुछ और छोटवार चीज मांग ला। चला अम्मा, छोटवार चीज जैसे पंखा, पंखा दे देब ना? नहीं, फ्रिज दे देहु। फ्रिज? हाँ। ले, डिमांड बढ़ावा धीरे धीरे। काय अम्मा, तोहऊ गजब बाऊ। हमरी जान तोहर बेटवा पागल गेगल ना रहत त का करतू? फ्रिजिया दे दिहु और एक आशिक मशीन दे दिहु। अरे ओ देखा, अम्मा, वो आशिक मशीन ना, वॉशिंग मशीन होत है। तो हमरे बुढ़ापा है ना, आवता। का दीदी, आशिक मशीनिये तू देबू? अरे तू मानत हो, तू इन दियो, हमरे बस का नाई बा। अम्मा देखा, लास्ट में इहे कहब, हमरे लड़की बा, उहे लड़की, इही के मारा तो ओकर भतरा गाड़ी पगले के गले से बियाह कइ देत ही। जब इतना दे के रहत त नगद लड़किया न हेरित। तब? 1 रुपया दइ न पाउब अम्मा, करे खोई करे, नहीं कौनो बात नाई। और का? का कहत हऊ अम्मा, करबू न? अरे हमार बेटउआ नगद बाटइ, अब नगदात बाटइ, अउर न देब लेब, न माँगब तोहसे सबसे, बियहवा कइ देब त फिर दोहराइ के बियहवा करे का हमार बेटउआ? करे त एक्कई दाईं करे न। देखा अम्मा, हम सब दइ न पउबइ। अब जवन बा उहे बतावत ही, देख होत त तोहई ना रहो 10 दुआर देखित, बाकी कइ ले इतना मम्मा, का करबू? चला ठीक बाटे, कइ लेत हई। आपन जवन होइ सके तवन आपन दिहो। गई पगली, गई भैंस पानी में। हाँ, गई वहीं मजा आए। ऐसन बेटवा त बहुत भाव खाता है। अरे राम रे। हमार लड़की इतनी अच्छी बा। छोड़ा। आई हैं। चला अम्मा, तब ठीक बा, जा। हाँ, जात हई हम, अउ अपन बियाहे उआहे के तैयारी अपन। हाँ, बियाहे के तैयारी का, हम मंदिरिया में ठोक बजाउब ना। हाँ, त मंदिरिया में करबू, लेकिन कुल लेत देत आऊ, कुछ समनिया। चला, ठीक बा, हाँ। अउ झांपी सापी खूब मजे के भराई ली। हमार गउँवा बड़ा भारी बा, त बटावे के चाही। अरे अम्मा, तू बटाई दहू ना, झांपी सापी। चला, हमरे जौन लड़की कहत है ना, वही लड़की खाली देख बियाह करब ना अम्मा। चला, ठीक बा। ठीक बा, मत जा, तब उन्हें लियाए जा। हाँ, उन्हें लियाए जा। हाँ, कूदत हन, कुल लड़के के परेशान करे हन, जा लियाए के। परेशान ना करते, लड़कवन संगा खेलत। खेलत हन, अच्छा। हाँ, खेलत हन। जा अम्मा, हाँ, जा। पगलवा चला, जहाँ गईन। का दीदी, पागल गेगल बा तब इनकर ई हाल बाटइ, सरेक होत त का करतीन? तब इतना तब तक कहतीन चार चक्का लेबइ। बूढ़ा के देखो ना, डिमांड धीरे धीरे बढ़ा जाता। हाँ। ये लड़किया बा तब। कहत हई पंखा बिदत, कहत हईन फ्रिज लेब, ओकरे बाद फ्रिज कहत हईन त कहत हईन आशिक मशीन लेब। हम कहे आशिक मशीन ना, वॉशिंग मशीन होत है। कहू ना आवता, हाँ। डिमांड इतना बड़ा। वही चीज ना, का करबू? आँखी देखे न होई। हाँ, नई आँखी काजर देई में नहीं, वही कहा बा। ऐसे ना आए बा। नई आँखी काजर दिहिन, देख पिया मोर सोहाता, ऐसे बा। अच्छा, चला ठीक बा, तब नंदियो कहा रेडी होके बूढ़ा घेरा जाता है, उनका देखा कैसे लेके जाता है। हाँ। बढ़िया बा। ए, कुछ दिन दू, वहीं जाके मंदिर में सेनू ले जाओ, दू तीन ठो साड़ी दे के विदा कर दू, खदेड़ दू। जरा तू ना चलबू? ए, हम तो चलबे कर, हमार कहाँ गऊ हो? जाए के मन ही नहीं तो ना। काला टीका लगाए हैं ना, जितना करिए काबर पहने हैं, जैसे नहीं नजर यही हो रही है, बता। का भा? बड़ी दमदार जानत रहू का, तोहे केहू देखइ आवत, हीरोइन बनी है वो। जात रहे अपने सहेली के बर्थडे में, पहिन ले है नया नया। अच्छा, अब जात हू का? नहीं। हाँ, तो तब का रुमाल उमाल लइके सजी हऊ, बड़े वाट से रहत ही ने। जनात ही ने, बिना माई बाप के गदेला है। देखा, उहे नहीं कुल हमरे से बदौलत। तक रहा, तोपे रहे चाहे तो हियाँ चढ़ाए हैं, कट्टी बनाए हैं। ए, इनकर बस चले, एहरौ निकाल लेने नीचे। हाँ। सजत हिन, देखा नचनियवन की नाय, कजनी कैसे गोर होई गई एकदम। बुढ़िया के परी बेकर कुल, और सब जने रहन करिया काबर गोर गोर होई गई। और इनकर भैया कुल करिया काबर हन, जेठौतौ हमार, हमार भतरा त इतना करिया बा कि करिया कपड़ा पहिनाई दे त इघो खंबा खड़ा बा, देखाबे नाय करतेन। अरे। ऐसे ही अनिहारे में गए अपने नैहरे जानू दीदी, सब कहे दमाद कहाँ हन, दमाद कहाँ हन। जब बत्ती बारे मोबाइली को उनकरे मोहे तब ई गई दाँत देखाने। चमका होए। हाँ। वैसे तोहर भैया ना देखतो। जियरा ही झर जात है। उनकरे संगे कतौ, जैसे। उनकरे संगे कतौ जाइत नाय। जीव जरत है एकदम हमार। और जब जब ना उन्हें कहब तू या त आगे आगे चला या त पीछे पीछे आवा। सब वैसे हैं। हाँ, करिए काबर। हम खुद ही नहीं जाए। गोर होई गई इतना। अरे, वो अपने महतारी के पड़ी बा। बपवा कुल करिया करिया रहन ना। कुल बेटवनन बपवा के परन है। ई महतारिया के पड़ी उहे अपने। तब नगद बाटइ। चला बेटी, ठीक बा। तब कल परसों तहार तैयारी होई बियाहे क ना। ऑनलाइन से जौन मंगावे के होई, सेनहू टिकुली मंगाई लिहू। विदाई पायन होबू, तहार बुआ देहे रहीन, ढीलऊ चुअता। अउ बिये उठे बढ़िया, जोड़वा, जोड़वा कुल दौड़ता। बिये उठे कबहूँ ओराबऊ न करे, नगदई बा कि नाय, किरान रही ऐसे। तब जाई हम अपन काम कइली कुल। हाँ, जा कइले, मेहंदी ओहदी लगवा के बैठ जा, जा। काम नाय, बर्तन वर्तन माज ली। हाँ, जा माजा। जा। और का जानता हूँ, आज देखुआरी होई गे त हम सब माजब का? रोज माजत हूँ त आ जाऊ, जा माजा। जा फट्टे से। जा त ये का तोरी तरह बैठी रहब का? देखा, देखा, ससुइया के नहीं मुँह चलाए, देखा दीदी, देखा, ससुइया मर गई, लेकिन ओकर कमी नाहीं महसूस होई देतीन। जाए दे, 2 दिन और जबान लड़ाई ले। हाँ, और बोल ला 2 दिन, ओकरे बाद खेदब ना, अनबो ना करब, वहीं सड़ जाबू। माई नहीं ते। एनहु बियाह कई खेदब, ओकरे बाद हम त जाब परदेस। अरे छोटका, ऐसे जिन कर, तू चली जाबू त हमें के बनाए खियाए? दीदी, अपन रहू मजे में तू, केथक टेंशन? अब ऐसे ये कुल सोचे हौ तू तो, और ओनहु खेद देबू, रच के करत रहिन, तो अहू चल बसबू। हाँ। अच्छा बाइन, तब वो पाड़ भाई है ना, खेदू न देई, बर्तन वर्तन न माज लेब हम तू। तो तू चली जाबू तो के माजे? हमइन के माजे के परे रोज। हे दीदी, जौन लकड़िए बीन बीन लियावत रही, घसिए काट काट लियावत रही, उ के करे? तब? गइये बेच दे। हाँ, गइये बेच दे। तब का? नहीं खूंटा बान्हे रहब का? हाँ, गइये बेच दे। हाँ। करत। अरे मोरे बापा, सही कहत हैं, दे दो। गइया तो ना आई, लेकिन इतना दिन बरसात रहा, गोबर जरूर गाजे है। सुनत है। चुपई रहू। बिसाड़ी बोलत ह बहुत, सुनत ह, चुप रह, चला। गइया नहीं दे देब गाभिन गाय। हाँ। बेचब 14,000 मिले, 15,000 मिले। 7,000 तू, 7,000 हम। और का? बेच बेच सोचे तो पैसे धई ले। एका मना करा, खून दे क्या? चाहे तो कहाँ लतियाए देख दैया। जाए, अब तो कल चलिन जाए, अब हमार ओर दे तो और हाँ, बियाह सिया ना करे तब। के। हाँ। जाना तू रोए तरान परोस जुट गई हैं। हाँ, चल। कहीं। अगर मार देबू, हम भाग जाब। हाँ, मोरी माई। पटाए उटाए बका की केहू देखे है का? अनहरा पटाए है। नहीं, हम अपने नानी किए चली जाब। हाँ, एकरे ननियरो को सब मजबूत। अरे भगवान हो, बहुत बुद्धि बे करे हो। चतुर बा की। जितना हम सब सोचे रहे, उससे ज्यादा कहीं अरे जल्दी जल्दी बियाह करना, उनकर ननियरो वाले जान जाई ने, रोक देही, पगले के गले से बियाह न होई देही। सही कहो, जा। बिहान ही करावा, हम तक कहब। घरे बुला के यहीं ये मंडप सजाइबे, यहीं ठोक बजाई देवा जाए। चला, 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 तैयारी करा, चला। चल तही कुल 10-10 रुपये गिलटे, कुल सोना कलर के देखात रहे, सामान ले ले, सोने के पानी चढ़वाई चढ़वाई कुल दे दे, बड़कवा बन जा। झट मंगनी पट बियाह, चला जल्दी से।